तो सब भैया लोगन के हर हर महादेव। भैया, आज हम अइला देखा पतोह और हमरे मैडम बनली सास। तो पहिले के सास पतोह कैसन होत रहलिन, अब वही पे हम लोग वीडियो बनावत ही और आप लोग लास्ट वीडियो तक बनल रहा। अब मजा आला एकदम भरपूर। अब आओ। अरे रे, ये पिसान है, जानी? अच्छा। एक पीसे सान के रोटी बनाए ना है, ई राई बनाए के तुरंत कुल खतम कर दी, जानू? अब पहिले के बिटिया पतोह रहा है ना, जब तक नहान तो सास चूल्हे में आग न बारे दी। अब का? अब तक गाड़ी पानी न परे, छिनरी तुरंत चूल्हे में आग बार देइहैं। हाँ, रात के लाली लिपस्टिक मार मार सूती ही, सबेरे धोवे के न परे, लस चूल्हे में आग बार देइहैं। ये बिटिया पतोह के धर्म होत है? हमहने के सास रहा, हमहने के सास रहा बहिनी, 4 बजे मनई उठे, पीसे, पोवे, माजे, धो के देखे के देखबा न करे। अब बिना नहाए के चूल्ही के डेवढ़ी पे न खड़ा होए। अब का बिटिया पतोह बिना गांड धोए चूल्ही में आग बार देत बाइन, बिना गांड धोए जना कि सास ससुर खाना परोसियावत बाइन। आपके में का रखल बा? कुछ ना रखल बा। हाँ? पहिले के सास ऐसे तौल के देत रहलिन कि हले रही बनाना। हमहने के सास रहा पीसे बदे अनाज देखिए, इतना पीस ले है, इतना हड़िया गगरी में रख दे है। हाँ? मेहमान आ गया ना तो पीस पीस के मनई रखले रहा है, पीस पीस के मनई रखले रहा है। अब की नहीं, नहीं चक्की जात बा, 10 किलो 20 किलो पिसाई के आवत बा, घरे में रखल बा। ये पीसे के मनई करिया 4-4 5-5 किलो एक एक बेला मनई पीसा है। हाँ? पीसते कूटत मनई के लइकी लइका हो जाए, केहू जाने के जनबे न करे। अब का बिटिया पतोह एक का महीना का पेटे में होई तब, अरे राम हो, अरे माई, अरे उठा बैठा बा पाड़ वाला, तब बस डॉक्टर के बेड रेस्ट करा। बेड रेस्ट कैसे ना होई भैया, कैसे ना होई? हाँ, मजा ले जब तो खाली दिन भर सुतबा खटिया मचिया पे, तो बेड रेस्ट यही कही जाला। आ हमहने का लइका 9 महीना पुरहर हो जाए, तबो मनई पीसे कूटे, पीसते कूटत लइकी लइका हो जाए, एक फलाने के लइका भइल बा, फलाने के लइकी भइल बा। अच्छा, हाँ? तो यही से सब कर जो ना, पहलवा नमवा केहू का नाम जतनू रहे, केहू का नाम मुसरू रहे, केहू का हाँ, नाम तो रतनुआ रहे। जतनू कुछो रहे, रहत त रहल ना, मतलब नमवा रहा। पिसत हो जाए, ओकर नाम पिसनू रहे ना, ऐसे कुटत कुटत ओकर नाम कुटनू रहे ना। कुछो रहे, अब की नहीं नमवा फैशन वाला ना रहा, है ना? अब का बिटिया पतोह है, जमाई कत्तो जाए न देइहैं, बियाह होई तब जाया जिन। हाँ, हम अकेले कैसे रहब? हमहने रही बहिनी, साल साल 1.5-1.5 साल मनसेधू बहरे रहा। यही खटत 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 जिंदगी नाश होइ जाए बिटिया बेटवा लेके। यही सास ससुर के देखा, हमहने का सास के नहीं जेके सहे के रही, उ का सही हो? हाँ, ऐसे अजूरी में ऐसे नाप के दें कि यह दाल है, यह पिसान है, यह नून है, यह हरदी है, और दोबारा खनवा कम हो जाए ना, तो ताकल जाए चूल्हे के लगे बैठ बैठ। ताकल जाए कि एक कौर बची तो वह खाई के पानी पियल जाए। अब त आवत बा दुकाने से किनाई के, उसर बनावत बाइन, पसर खात बाइन, आधा गोरू के नादी में, आधा जमीनी पे मारत बाइन, छेछवा लेदर कर देत बाइन। हमहने के नहीं दुनिया देखे के रहे तो केहू देखाई ना। अब का रहे बिटिया पतोह ऐसन है ना कि खाली उन्हनी के मेकअप के खियाल है, खाना बनावे के खियाल ना है, खेती गृहस्थी के खियाल ना है। हाँ? बा खियाल? कुछ ना खियाल। सासा कौन बड़ा निक कहिन। आजकल के सासो तो चाहत हन कि हम खाली हुकुम चलाई और हमार पतोह जो ना खाली खटे। हमके कोई अरे तो हमहना का सास हुआ कर मुँहे पर हो, मुँहवा से चूं तक न बास। जमाना बदल गल ह, जमाना बदल गल ह, अब जमाना ना रह गल ह, जमाने के हिसाब से तहू बदला, आ नाहीं तो इतना कुटैबू, आ देखा इहे हाल कि पतोह कुल कूटत हई। इहे तो हमहने के सास हो, ऐसे दे, देख, इतना इतनी बेर पो दे है, इतना सांझे का हमहने पीसी, हमहने के ऐसे अलगौआ कह के मिले, इतना इतनी बेर ऐसे देबू तो अब तोहाँ फूट के कुल फैला दी है, तो वही के पोई नहीं है कुल सान के। वो का नहीं है। हाँ। हाँ? हमहने के जमाने के जेके रहा के रही ना, उ का करी हो? मने पहले के जमाने में नार मोट थामत थामत डरियोना 12-1 बज जाए। हाँ? मुँह में दाना आवे, मने 12 बजे चूल्हे में आग बारे। चूल्हे में आग बारे, वो पता चले कि मनसेधू खाए ले तो खायल जाए, मनसेधू खाए ले तो खायल जाए, मनसेधू खाए के खेते कियारी जाए, आ हमने टुकुर टुकुर तकते रह जायल जाए, ना मिले ओकर जौन कवर घोट बचा, वो मने पानी पी के फिर मनसेधुन के पीछे पीछे मने लग जाए। हाँ, पानी पी के जियत रहल। नहीं। पानी पी के जियत रहल। नहीं, तोहे का लगत है? अच्छा। हाँ? रड़ऊ का बिटिया तो लोन मल्ले बाऊ, जिंदगी नाश कर दिलो। आपका बिटिया भाई खाली फैशन पे फैशन, 1200 का साड़ी चाही तो 1300 का साड़ी चाही तो लहंगा चाही, चोली चाही, बस इहे करे में सब बर्बाद बा। हाँ? तू लोगन के कबो मिलल नहीं रहल। का मिली? आ तू लोगन के तो होत बा जरन। पहिले के मेहरारू 50-50 रुपया के हो, 10-10, 20-20 रुपया के हो, सुतिया साड़ी यार। तो मेहरारू पहिले के देखला नाली नाखी ना, अब वो तो कहा पैसा ना, जलन मस्कत है। सुना पहिले, वो एक छिनिया धोती आवे, उहे मनई पहिने, उहे कहूँ आवा जाए खो मनई के, मनई धोआवे, धोआ के मनई पहिन के नताई रिश्तेदारी जाए। अब तो 4-5-5 हजार का पहिन के जाबे, तबो थोथा ना सुधरत बा। उहे बतिया कहा थी ना कि अब जलन मस्कत है तो लोगन के ना, कि हमने 20-20 रुपया के साड़ी पहिने, 50-50 जे बनाए रहे ओके जलंगा मस्की, जे बनाए रहे ओके जलंगा मस्की हो। अरे तो बनाए हो तो कल लाद के लेके जाबू? ना तो केकरे बदे बनाए, केकरे बदे बनाए, केकरे बदे बनाए, केकरे बदे बनाए है हो? हाँ, केहू बदे ना बनाए है। जे बनावाला उहे जानाला। अरे जे बनावा का कैलहू बना के, का उखाड़ लेहू बना के, जे बनावल कुछो जाए तोरे संगवा, लड़की लड़का नन्ही नन्ही रहा, नन्ही नन्ही रहा, मनई सास ससुर पे छोड़ दे, देखा त देखा, ना देखा त ना देखा। भात बनावत है, नो है, देखा, भात बनावत है, चौरे में पनिया नाही है, भात बनावत है। हमहने के सास निहारत रहा हो, तन्नी से कमी मिले, तुरंत से उठा उठा के मारे लगा। अरे, ते पहिले के भात ना हला कि एकदम लरबरहवा भात बना के, जना कि उठा उठा के चाटे के ला। ई फरहरे वाला भात, ई फरहरे वाला जैसे सब फरहरे वाला खात है ना, ऐसे फरहरे सबके बीमारियो आवत है, रान। हाँ, तो वैसे बीमारी आवत है। हाँ, और रंडी पता नहीं का सीख के नैहर से आए है। ये तो से लड़ा लोला चलावा है। बस तोर लोला भर, लोला भर है। आपके बिटिया में खाली लोला है, करतब ना है। करतब का है? लोला करतब ना है। का, का? करतब का होए? लोला चला बदे ना। हाँ, तो वो मनई कहाला ना कि खाली गलवे भर ना हो, जंगरा तोरत है मनई। जंगरा आज के जमाने में जंगरा तोड़ले की जरूरत ना है, लोला हा काफी है। तू बड़ बड़कवाऊ, अगर लोला हमार तोसे तेज हला तो हम तोसे बढ़िया आइला, अगर हमार लोला तोसे कम है तो तू हमसे बढ़िया आऊ, लेकिन हमार बहिनी लोला तोसे तेज है। ठीक है, तू हमसे बच बचा के रहबू, तोहार यही में फायदा है, तोहार यही में इज्जत बनल रहे। और नाहीं तो तोहार जलील करके, बेइज्जत करके हम बर्बाद कर देब। है, ससुर आ जा, दुआरी के ड्योढ़ी के आ जाना, त मनई एहर ओहर, एहर ओहर मुँह चोरावत मरे, मुँह चोरावत मरे हो। आ बिना नहाए मनई छुए न खाना पानी, हाँ? उठाए के मनई ड्योढ़ी पे से खाना रखियावे। पहिले के अइसन सास रहे कि लड़कन बच्चन देखा, सुबेरे पतोह उठे त जाए नहाए धोए। आज के सास खाली रईसी, रईसी करे के चाही। लड़का न देखियन, बच्चा न देखियन, न दुआरे घरे के काम करियन। पतोह सुतला उठे, पहिले जाई नहाए, त फिर आई त गोबर फेंकी, फिर आई त घरे में झाड़ू अरे तो मारी। 4 बजे उठ के गोबर उठा ले, दुआर बटोले, माथ धो ले, 5 बजे नहा दे, खाली हो जाए। हम ऐसे रात के 12 बजे ले, हम रात के 12 बजे ले, तो 4 बजे कहाँ से पतोहिया उठ जाई कुल? 3 बजे उठ पीसे है हो, 3 बजे उठ पीसे है राण। पहिले साँझ है डेबरी बुता के सुतू जात रहलू, ई काहे भुला गेलू? आज लाइन वाली हो गलू, टीवी वाली हो गलू, आज आदमी आवत है कमा के 11 बजे, 12 बजे, त कहाँ से आदमी 4 बजे उठी है? कैसे 4 बजे आदमी उठी हो? हैं? जब ढेबरी बुता के 7 बजे सुत जात रहलू, 8 बजे सुत जात रहलू, त 3 बजे उठत रहलू, 4 बजे उठत रहलू, हैं? अब के उठत है? जैसे तू आवत हो हिक्का चढ़ के बाजे ना, ऐसे हमने बाजल ना रहे। तो लोगन का औकात ना रहल बाजे, बाजल ना रहे। तो लोगन का औकात ना रहल बाजे कि तू लोग बजबू का, मार के ललवा तोड़ देते कुल। बहनी, 2 बजे मनई उठे, पीसे, कूटे, माजे, धोवे, कुल करे। बस, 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 ये चुआवा ही है, ये चुआवा न पूरा। आपका बिटिया पतोहन के बोल दो तो जबान खींचे बदे तैयार हो जाए। जबान खींचा ना, जरा के तैयार हो जाइए। फूक दे भाई, जर जाबू, चुलिया में लगा दे मसक के तोहां, जल्लू के ना है। नहीं, हट जा। का सीख के आई है जमा काटी? का सीख के आई है रे भोसड़ी? जौन करे तो दिखता हो। नहीं है रे, आई है तोर भाई बाप सिखाए हाँ, ये कि जाए ससुरे में गाला चलाए, लड़े, झगड़े, मार करे, ये कह के तय आए। हाँ, तो ये सिखैला है, कायदे से रहा, इज्जत से रहा, नहीं तो हमको फूकबैया। नैहरे खूटा पूजे। हाँ। जाए नैहरे वहीं। हाँ, तो का पावत बाई बेटवा के मनी आर्डर ना, थैहा, थैहा रखत बाई ना। अरे तहू ले ला, तोहरा बेटउआ है ना, तहू ले ला, वैसन करतब करा कि तहू के मिला। काहे तोहके ना देत ह? काहे हमही के देत ह कुल हो? मोहनी तो देहे बाई। मोहनी हम देहे तो तू का करत रहलू? तहू मोहनिया दे दे। हैं? तू का करत हो? मोहनी दे हमरे बेटा के मती में करे है छिनरी रणवा। मोहनी दे दे सब तहू कैला, तू तो महतारी हऊ, 9 महीना कोखी में रखे हऊ, हैं? अपने छाती से लगा के दूध 3 साल पियाए हऊ, हैं? इतना साल से पाल पोस के इतना बड़ा किए हऊ, त अपने मतिया में कैला। हम त भाई 2 साल भर हमरे मतिया में कैसे हो गइलन हो? अरे, अब का तो बिटिया चरित्र सिखावत हैं, चरित्र। चरित्र जरूर, चरित्र कहीं गला, वो चरित्र हियाँ बा, हियाँ बा। अरे रानी, तोर ऐसा करतब है ना कि हम जियते हम तो मुँह आने भी फूकने भी रंडी वाले। अरे तू मर जइतू कैसो। मर के ऐसा बिटिया पतोह रहा ना तो घर में जियावा ना, लइका कुंवारा अरे तू मर जइतू, घर खलियात, कम से कम हमहू चली शहर बनारस में कहीं रह के कमा धमा के आराम से। यह कुल तो जिंदगी भर चाहत है तै रानी, यह कुल तो चाहत है, तो खाली दोना चाटे है, दोना चाटे। तार चूल फूकी हो। दोना चाटे, गली गली, गली गली दोना तो चाटे चाहत है। नैहरे में तो यहाँ वहाँ, यहाँ वहाँ, यहाँ खूब छुछुआन है, वह तो यहाँ चाहत है। जाबू बताई नो के हम। जात है ला, गान मरवा, ऐसे बिटिया पतोह फूक जा के कहते जे जरी जा छिनरी। आई नहीं यहाँ लोला चलावा, हैं? बेटवा हम बस में कर लेला हो। इतना दिन से जो है ना पालन पोषण बढ़ा के इन जो है ना अपने बस में करी नहीं पाइन, हम 2 साल से आए तो अपने मती में कैले है, अपने बस में कैले है। तो भैया देखा, यह कुल होत है आज के जमाने में, यह कुल होत है। और वही पे देखा हम लोग तो भैया लोग, केहू जने दिल पे मत ले जइहा, जो आज के कलयुग में होत है, वह हमने आपके देखैले अइला। पहले के लोग ऐसे ही, आज के सास जो है ना, यह कहिए ना कि पहले हम लोग ऐसे कैले अइला, आज बेटवा के मोह लेले हऊ। तो भैया, जे बतावा, 21-22 साल संगे रह के ना मोह पैलेस, 4 दिन का लवंडिया के कैसे मोह लेलेस? अगर हमार बात सही होई ना, तो एक एक लाइक जरूर करत जाए, कमेंट जरूर प्यारा से करत जाए और अपन प्यार, दुलार, आशीर्वाद जरूर बनैले रहे भाई लोग। तो भैया, वीडियो में शेयर करके चैनल सब्सक्राइब जरूर करत जाए। आप लोगन के दिल से धन्यवाद।